का बाटे? कहाँ चढ़ावत हा हमरे ऊपर? फरकते ना खड़ा हो सकते? कहाँ तोरे ऊपर चढ़ावत है हम? पहले फरकते हुआ। नौकर रहा, नौकर बन के रहा। जा गिलास पानी लेके आवा। ठीक है, जात ही। जा बचई, तोका हम दिखाई दे कि नौकर जौन ना मालिक बने के बाद कैसन हुआ औकात अपने आवत है। आवा तोका हम बताई दिया। ले मालिक। ई पनिया बड़ा खारा खारा है रे, कहाँ से लइया पनिया? अरे, वही बाल्टी में भर के रखा रे पनिया, हमार गदेलवा मूते मजन छिट्टा पड़ गया पे में। कबे बाल्टिया मूते से छिट्टा पड़ गया है? अरे, हम एका ना देखे मूते है बाल्टी में कि छिट्टा पड़ गया, कब हम ना जाने। कबे सारे तहे मुतवा इतना लगे पियाई दे रे। हम एका सब ना देखे है। अरे भैया, केउ है? कहाँ गए सब? मर गए सब का? कावा हो गोहर मचाया? भीग देबा? का, का बोलता हवे? अरे, तो भीग देबे, ये काट के रखेगा कहाँ का? जो गोहर मचाया यहाँ। अच्छा, देबे ना का भिखारी का? फकीर, क्यों दूर आदमी देबे ना का? अबे फकीर का? फकीर बना है। फकीर बन गया, फकीर तो। चार तल्ला खड़ी करे हुए फकीर बना है। बहुत मैं बाकी है, तार तल्ला बड़े, मैं बाकी मेरे। दे, दे, तहाँ का काज नहीं कौनो देते हैं, बे, बे लगाए यहाँ। दे, अच्छा, भाग जा। शांति मार के खड़ा रहा, लावत ही। दे, हम कितना भागी है, मऊ। बना के भिखारी अंते खड़ा हो। जाइए हम। चला, यह देश भर एक भिखारी, हाथी शरीर यह कमा खा के ना आया है। ये का रे था, लौंग रोटी? का करी, लइया बरवा लइया के पलट दे। पलट दे ना। तू लइया के ये काट के धइके गा का? बता, फकीर गरीब पे नहीं देता लौंग गुटी। ले जा, हमारे घर दूरो ले जा सब। दे बा, आज बाकी का भाई? इतना। अरे यार, हम ये घर एक नौकर है यार, दिमाग चाटा था। नौकर आ, तेरा नौकर हाँ। बना। दे, आ, चल रहा हूँ, इतना। जा, ये इतना मिले नहीं, ले ले, वही है जौन दिन है हम। जा तहक ना है, मारा भाई तू। जा दे, ये फकीरे का, जा, नाश होबा तू। जा तो नाश होबा। बर्बाद हो जाबा तू। गल जाबा तू। जा के हम। ओके, बाबा धोक जा, बाबा धोके। जा, तोरे घरे में आग लागे, बर गए सारे तो। तोरे घर में आग लागे। धत तेरी भिखारी की। आग हो, लागे, बर्बाद हो जाबा। बर्बाद सारे तोहार खानदान हो गया है। बल जाबा तू। तोहार साथ भिखारी बहुत देखे। लोधिया, ए लोधिया, कहाँ मर गया रे? हाँ मालिक। का रे? हाँ मालिक। ते पसीना पोछे जाता है। अरे मालिक, दुनिया भर के काम है तो पसीना ना होए का? जब तोका मैं ना दे बोला तो का सुने ना रहता है? अरे जब सुने मालिक तब तो आए है। जा पहले पानी लेके आ। हाँ, जा। जात ही। जा जल्दी। का रे लोधिया, पनिया लउबे कि पियास के मार मर जब तब लउबे? अरे लावत है मालिक, तू तो यार बहुत बोलत है यार। का रे, ते पानी लावे का किनारा खोदे के रहे? अरे इनारा खोदे के रहे, बर्तन उर्तन धो के जूठा लेके चला आई। बहुत टाइम लगा रे पानी लावे में। जब हमरी जगह तू नौकर कबो बना होबे ना, हाँ। तब तोका पता चलता कि नौकर का चीज होत है। अरे ना, तोका मालिक बना देब ना, तोका मालिक के औकात पता चल जाए। चला एक काम करा। हाँ। चला लिखा पढ़ी के साथ हम तू बदली बदला हो जाए। चला ठीक है, तो आए औकात मालूम पड़ जब मालिक कैसे बना थी। तोहों का औकात पता चल जाए कि नौकरवा के ना बोलावत है, करे लोधिया, करे लोधिया। तोहू के पता चल जाए कितनी मेहनत होत है नौकरबाजी में। चला ठीक है, तोका आज मालिक बना दे, ठीक है? मर्द के जुबान दे है। हाँ, मर्द के जुबान देत ही हम। बदला ना के जान ले। नहीं, अरे तू न बदला, हम न बदला रे। हम न बदलब, लेकिन तू जिन बदले। हाँ, चला ठीक है। चला ठीक है, अब अपन कपड़ा हमका दे, हमारा कपड़ा तू पहिना। हाँ, चला ठीक है। अब आज से हम तोहार मालिक बनब, तू हमारा नौकर बना। हाँ, चला। चला कमरा में कपड़ा हाँ, बदलब। आवा, चला कपड़ा बदली से। आवा सारे, आज बताई तोहका, नौकर मालिक बने के बाद कैसे औकात में आवत हैं। बहुत जी हुजूरी कराइ लिहे यहाँ। ए लोधिया, कहाँ मर गया रे? का बाटे? कहाँ चढ़ावत हा हमरे ऊपर? फरकते ना खड़ा हो सकते? कहाँ तोरे ऊपर चढ़ावत है हम? पहले फरकते हुआ। नौकर रहा, नौकर बन के रहा। जा गिलास पानी लेके आवा। ठीक है, जात ही। जा बचई, तोका हम देखाई देब कि नौकर जौन ना मालिक बने के बाद कैसन औकात अपने आवत है। आवा, तोका हम बताई थी अब। ले मालिक। ई पनिया बड़ा खारा खारा है रे, कहाँ से लइया पनिया? अरे, वही बाल्टिया में भर के रखा रे पनिया, हमार गदेला मूते मजन छिट्टा पड़ गयो पे में। कबे बाल्टिया मूते से छिट्टा पड़ गया है? अरे, हम एका ना देखे मूते है बाल्टिया में छिट्टा पड़ गया, हम ना जानी। कबे सारे तहे मुतवा इतना लगे पियाई दे रे। हम एका सब ना देखे ही। मरे सारे, पूरा मूड खराब कर दिया। का भवा? तू एकदम चूतिए नौकर है का एकदम से? हम का करे? चला पहले माचिस लगावा। कहो मालिक। हाँ। कुर्तो में लगाई के पैजामा में लगाई? अरे सारे, तू हमका बारह बिना रखे या भूजे बिना रखे या? तब फिर? एमा लगावा सिगरेटवा में। क्या मालिक कैसे हैं? तभी तो ये मालिक लोग नौकर के नौकरे बने के रखा थे। हाँ? का हो मालिक, तोका का हम एक दिन मालिक बना दे ही, तू हरदम हमका नौकर बनावत चाहत हा। ए, हाँ। मुँहे लगावा लोमड़ी गावा ताल बताल। तू नौकर रहा, अपने नौकर के औकात में रहा, सीना अंदर कइके बात करा, मुड़ी नीचे कइके बात करा। तोका का एक दिन खातिर बनाए है? केस एक दिन खातिर? का हो? तू देखे हा, जब ओहमा लिखा के रहा न, तो देखे हा कागज में? ना, ये ना देखे। तो ना देखे तोहार गलती है। का लिखा रहे से में? ओमा लिखा रहन कि मैं अपने पूरे होशो हवास में हाँ। आपन पूरा धन दौलत, शोहरत, लड़का बच्चा, हाँ। सब अपने नौकर के नाम कइ देत ही और हम एके गुलामी सारी जिंदगी करत रहब नौकर बन अरे राम रे, हम एकदम बर्बाद होइ गए, लूट गए, बर्बाद कर दिहन एकदम। का बताई इनका, एक दिन खाली का नौकर बनाए, पढ़बे ना भाई, हम एकदम बर्बाद कर दिहन। अरे मोरे बापाई, हम लूट गए, बर्बाद हो गए। अरे रोब धोब बंद कर, उठ जल्दी, चल गोड़ मीज हमार। का कहे मालिक? गोड़ मीजा, मूड़ ना कहते हैं मीजे क्या? और जोर जोर मीज। खूब गोड़ मिजवाया। देखा कैसे गोड़ मिजवाई थी। अब कहाँ गए मालकिन? मालकिन? मालकिन कहाँ गई? का मालकिन का हमरी? तो आ केस मालकिन? तो हमार हइये हिन। अब घर हमार हुआ, दुआर हमार हुआ, धन दौलत हमार हुआ, तो मालकिन हमार है। समझा? अरे भैया, हम एकदम बर्बाद हो गए, लूट गए। हम ओकर लेबे, हम धन दौलत ओकर, हम मालकिन ले ले हैं। सब कुछ ले लेना है, अब तो हमार नौकर बन के रहा खाली। खूब हमारे पुश्तैनिन का हमारे जमीन हड़प हड़प के तू यहाँ भदड़ी के राजा बना रहा है। हमारे आजा बाबा यहाँ कौन कौन करम के मर गए, तोका पता चली? हाँ, तब तो यहाँ राजा रानी बन के घूमत रहा। तोका का एक दिन खातिर बना दे, तू एकदम हमार सब चीज ले जा। एक दिन के खातिर ना, सब दिन खातिर बना है, समझा? गोड़ मीजा। और जोर जोर मीज। कहो लोधी। हाँ। का हमरे पापा से का करावत आ तू? एक बात सुन ले। का बा? अब ना हम तोहार लोधी है, ना तोहार पापा है। कहो पापा। हाँ। हम कुछ समझ ना पावत है, का मैटर है? का बताए बेटवा, इनका हम एक दिन खातिर का मालिक बना दे, एकदम हमार धन दौलत सब लूट लेने। कैसे हो? ए, अपने हाथे लिख देहे यहाँ, लिखा पढ़ी भया हमार इनके। ये साइन कइ देहे यहाँ, हम अपने पूरे होशो हवास में घर दुआर धन दौलत सब तोरे नाम पे कइ देत ही और सारी जिंदगी तोहार हम नौकर बन के रहब। अरे बेटवा, हम पहले नंबर, हम पढ़े हइये ना, हमका लूट ले एकदम। पढ़े ना आया ती काम करे या तोसी होए न पाए, हम ई सब बेगारी उगारी न कइ पाउब। हाँ। अब हम जात बाटी। ठीक है, चला। जा तोका जहाँ जाए के होए, जा। आ तू हाँ मालिक। जा मलकिन के भेज दे, हमार मूड़ ठोका है, और तू चला जा घरे के, जाके फटाफट खाना बनवा। ठीक है मालिक, जात ही हम। हाँ, जा। ठीक है। हमरे दादा बाबा के तू लूट के आज तू मालिक बना रहा है। आज हम सारी जमीन जायदाद अपने दादा बाबा के हड़प लीन ही अपने जगह पे। अब उनके आत्मा के शांति मिले। भैया रे, हम टाइगर कॉमेडी शो की टीम की तरफ से हाथ जोड़ के प्रणाम करते हैं भैया। भैया, अगर कौनो भूल चूक गलती हो गई, क्षमा कर दिया भैया। भैया, यह वीडियो में एक सीन दिखा दीन ही, थोड़ी देर खातिर सिगरेट जलावा। भैया, हम लोग सिगरेट ना पी, पर ओमा सीन में ऐसे कुछ दिखावे के पड़ा भैया, ओके लिए क्षमा कही भैया। और आप लोग यूज ना करिए, ये भी ना नशा स्वास्थ्य के लिए हानिकारक है भैया। और भैया, अगर हमारे सबके वीडियो में कोनो कमी होती है, आप ओमा कमेंट करके जरूर बतावें भैया, तब हमका सबको पता रहे ना भैया कि कौन कमी है। और हमारा भैया चैनल आप लोग जे ना सब्सक्राइब हुए, सब्सक्राइब कर लें, लाइक करें और भैया दूर तक शेयर करें भैया, हमारा सपोर्ट करें भैया। हमहू सब आप लोग के छोटे भाई है भैया, हमहू सब मेहनत करित भैया, लेकिन हमका पता तो चले के चाहिए हमारे वीडियो में कौन कमी है। आप लोग कमेंट करिए तो हमका पता चल जाए भैया। प्लीज भैया, हमारा इतना जरूर सपोर्ट करें भैया, हम लोग आपके छोटा भाई है भैया। प्रणाम बड़े भैया की।